का रे हरमियवा सारे, तोका हम मार डारी कि का करी, तुम का करी तोरे साथे हरामखोरवा, का करी रे? सार नहीं का तू सारा रुपया हमार नुकसान करा डारे। बोल, बोल सारे हरामखोरवा, तोका ही मार डारी आज, का करी तोका सारे हराम। तुहका तो सरऊ आज हम छोड़ब ना, यही बंदूक से तुहें इतना गोली मारब कि तोहार सारा दिमाग ठंड होइ जाई। बोल, बोल तोरे साथे का करी हम, बोल, बोल सारे हरामखोर, बोल का करी तोरे साथे हम। हे बप्पा, चाहे मारो और चाहे पीटो और चाहे हम्मे काटी डारो, लेकिन एक दाईं तुहसे हम कह दिहन तो कह दिहन, हमार फैसला तोहरे सामने पेश है। वसे अलग हम कुछ नहीं कह सकिथन। तोहार जौन मन कहे तौन तू करो हमरे साथे, चाहे चलाए दो गोली यही लागे, चाहे हम मरी जाई, हम्मे कौनो चिंता फिकर नाई है। का रे नालायक सारे कुल गोड़न, तोका यह जब करे के रहा तो हम्मे पहिले बताई दिए होते कि बप्पा हम पढ़ब लिखब नाई, हम्मे यह काम कराओ, हम्मे पढ़ाओ लिखाओ ना, इतना रुपया ना बर्बाद करो। कि यह बतिया तो पहिले बताई दिए होते तो सारा रुपयवा हमार खर्चा नाई हुअत। ई बताओ तो इतना रुपयवा हमार काहे खर्च कराए डारे? तोरे पढ़ावे लिखावे के चक्कर में हमरे शरीर के ऊपर यक्को कुर्ता नाई आज तक आटा। आज तक हम अपने खत्ती एक ठो कुर्ता नाई खरीद पाएन। मूड़े के बार पाक गए, मोछ पाक गए, मने जिंदगी बीता जात है, आज तक कुर्ता नाई एक ठो हम खरीद पाएन कि जौन है हम पहिन ली लड़का पढ़ावे के चक्कर में, तोरे सुख सुविधा के लिए। और आज साले नहीं का तू हमें ई दिन दिखावत हो, बताओ। बप्पा, तू चाहे जौन समझो, जौन तोहरे मन में आई जाए तौन तू कह डारो। हम जौन काम कह दिहन करे का, हम उहे काम करब। हम्मे आपन आमदनी देखे के है, केहू गुलामी नाई करे के है। चाहे एका खत्ती तू हमें मारो और चाहे पीटो और चाहे हमें मार डारो, हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है बप्पा। सुन लियो एका बात। हाँ, जब तोर यह इच्छा है, जब तो यह चाहत है कि हम तोका मारी डारी, चलाई थे, चलाई थे सरऊ नहीं के गोली। तोहरे अस लड़का रहे से बढ़िया है कि पैदा होते मर जाए। मर जाओ सरऊ तू, आज गोली चलाई थे, मर जाओ तू। अरे भैया पुकारू, रुको, रुको, काहे मारे तुलाहो लौंडवा के? काव कह दीस? कौन इतनी बड़ी गलती कह दीस, तू लड़को के मारे डारत हो? का होई गा भैया, पूरी बात तो बताओ, काहे मारे डारत हो का? पहले बात हमें समझाओ, का मैटर है? अब तुहें का बताई तबलदार भैया, का तुहें हम बताई? अपने करम पर वैथन कि सार हमरे कुल मा कहाँ से आए कि पैदा होई गए। ऐसन लौंडा जौन हमार सारा रुपया खर्चा कराए डारिस, सारा घर के रुपया जौन बिटिया के बियाहे खातिर धरे रहन, वो खर्चा कराए डारिस और ओकरे बाद एकर अलगे नखड़ा है। हम तो एकदम परेशान होई गहन यसे, यह मना कहा था कि मार दी गोली, यहीं खत्म होई जाए, भस्म होई जाए सार। ई सार यहीं मरी जाई और ना हमें इतना कुल झेले के पड़ी। अरे अच्छा ठीक है पुकारू भैया, समझिथन कि कौनो दिक्कत परेशानी होई गा है, लेकिन बतिया तो बताओ कि ऐसन का गलती कर डारिस लौंडवा तहार कि जौन तू इतना बिगड़ा हो। मने देखत हो पेलई बाबू, यका सारे कहियन हम इतना रुपया खर्चा कई के पढ़ायन, काव काव नाय पढ़ायन, एमबीए करायन, बीटेक करायन, एमए, कौन चीज एका नाय करायन हम। जवन जवन कहिस तौन तौन पढ़ायन, कहिस हमें आईटीआई कराओ, हम आईटीआई करायन। फिर एमएससी, ओएमएससी, पता नहीं काव काव, जौन हम कबो जिंदगी में सुने नाय रहन, जौन कबो जिंदगी में पढ़े नाय रहन, उहो कुल पढ़ायन। जौन जौन सार कहिस वका हम किहन एकरे खातिर, लेकिन जब मेन समय पर नौकरी करे के समय आवत है, तो कहत है, "बप्पा हो, 20,000 रुपया हमें दे दो, हम पकौड़ी, समोसा, मटर ये कुल बेचब, चौराहवा पहियन ठेला लगाई, रोज 4-5 हजार रुपया आई।" मने देखो एक सारे पगलेट का। कहो भैया भुइलोटन, मने तोहरे दिमागों में ई कहाँ से आई गई? इतना कुल पढ़े लिखे के बाद, इतना कुल डिग्री के लिए के बाद तुहें जौन है समोसा, पकौड़ी, चाय के दुकान खोले, ई के कह दीस भैया तुहें? मने नास भय नहीं के एकदम बउरहे पैदा भय रहे हो का? मने हमें ई बताई दो तबलदार काका कि जब इनसे हम कहत रहन कि हम नाई पढ़ब, हम नाई लिखब, हमें बप्पा ऐसे ऐसे काम करवाए दो, हम उहे काम करब और रोज तुहें कमाए के रुपया देबे, तो काहे इन्ने शौक चर्रान ना, काहे ये हमें पढ़ाइन? तो ये हमें जबरदस्ती काहे पढ़ाइन? जब ये हमें जबरदस्ती पढ़ाइन, तब जौन मना कही हमार तौन हम करबे। जौन जौन जे नाई पढ़ पाइस, तौन तौन हम पढ़ेन। तो वका खत्ती अगर इनके घर बिकान हुए, इनके किडनी बिकान हुए, इनके लीवर बिकान हुए, इनके जमीन बिकान हुए, तो वसे हमें नाई मतलब है। हमें पढ़े के रहा, हम पढ़ेन। हमें ये जबरदस्ती इतना पढ़ाइन ही, तब हम पढ़े हन। हम शुरुए से बप्पा से कहत रहन कि हमें जौन है दुकान खोलाई दो, हम 4-5 हजार रुपया डेली कमा के देबे, तो ये नहीं जबरदस्ती बिलगात रहा, जबरदस्ती कीन ही, तब हम पढ़े हन। हमें एमा कौनो गलती नाई है। हमार जौन मना कही तौन हम करबे। हम इनके हिसाब से जबरदस्ती पढ़ाई किहन, लेकिन अब हमार मना कहत है कि हम नौकरी नाई करबे, हमार मना कहत है हम ठेला करबे, हम पकौड़ी समोसा बेचब तो पकौड़ी समोसा बेचब। हम भाई नौकरी कइके केहू गुलाम बन के नाई रहा चाहितन। हम अपना बिजनेस करूंगा, अपने पैर पे खड़ा होऊंगा, अपना चार पैसा कमाऊंगा। तो भुइलोटन भैया, तू ई सोच लिया हो कि अब हमें जौन है नौकरी नाई करे का, हमें चाय पकौड़ी समोसा का चौराहे पर ठेला लगावे का, यह सोचत हो ना? हाँ पेलई काका, हम यह सोचित हन, ये खाली हमें 20,000 रुपया दे दें और ज्यादा इनसे हम कुछ मंगतो नाई हन। यन्ने हम 1000, 500, 2000, 1500 जितना मन कह दिया ये कि इतना हमें चाही, उतना हम डेली यन्ने दिया करबे। देखो पुकारू भैया, एक बात बताई थन कि यक्के लौंडा तोहरे है और इत्तेफाक से बंदूक वंदूक लिहे हो, कहूँ बटन वटन दबि गए भैया, तो यक्के लौंडा है, कहूँ कामे ना आई। ई जान लो कि बुढ़ौती में तुहें रोवे दिन न वराई। तो यसे अच्छा है कि जौन लौंडा तोहार करे चाहे, उहे ओका करे दियो। 15-20 हजार रुपये के बात है, कौनो बहुत बड़ी रकम के बात तो नाई है, दई दो का अपन कमाई धमाई। अब ई जान लो कि दुकनिया खोल ली तो 1000, 1500, 2000 रुपया तुहें डेली देबो करी। ओ महा नुकसान तोहार ना है। अगर हजारे रुपया मान लो कि तुहें महीना का दिया था तो महीना का 30,000 रुपया होइ गए। और आपन आमदनी रही, अपने घर के काम है, ना केहू के सुनना है, ना केहू के बोलना है। आपन मौज से करिहें, आपन ठाट से रहिहें, कौनो बात ना है। जान गयो, जौन लड़िका मांगत है 20,000 रुपया, ओका दई दो, आराम से करी खाई, और कौन बात है? हाँ भैया पुकारू, पेलई काका बिल्कुल सही कहत हैं। आजकल के लौंडे बड़े हरामी होत हैं। यन्हें कुछ कहे लायक ना है, यन्हें समझावे लायक नाई है। ये अपने पछतइहैं, इनके पीछे ना पड़ो। ये जौन मांगत हैं रुपया 20,000, इन्हें दई दो, आराम से आपन ये करे खाए, और तुहें डेली 2000, 1500 देबे करिहें, तो कौन तकलीफ है? आराम से निकल जाई 10 दिन में। और बुढ़ौती महियन लड़कन के मुंह पे लागे के नाई चाही भैया। 20,000 रुपया मांगत है, वका दई दो, लई जा ईंटवा थनोक समनवा, जहाँ मोमो वाला लगावत है, वहीं बगले लगावे आपन चाय पकौड़ी का दुकान, और बढ़िया चलबो करी। ठीक है भैया लोग, जब आप लोग कहते हो कि दई दो, दई दो, तो यहो दई दी तन 20,000 रुपया, संतोष कई के लई जाए, खोलें सरऊ चाय पकौड़ी का दुकान, देखी तन कितना कमाई लेत हैं। ठीक है, घरे दौड़ जाओ, यही लागे एटीएम लइके चला आओ और चलो एटीएम पैसी पैसा निकाल के तुम्हें 20,000 रुपया दई दी और आज ठेला वाला का ऑर्डर दई दो, आपन केतली ओतली लई लो और चलो दुकान खोलो, बिहान से देखी तन कितना कमाई लेत हो। और 2000 रुपया डेली हमें तुम्हें दिया है। अरे अभी पहिले चलावे देबो दुकनिया कि पहिले तुहें 2000 रुपया दे देबे? चली दुकनिया, 2000 नहीं, 4000 रुपया तुहें डेली देबे, ओकर कौन बात है?